सरऊ अपने आप के पता नहीं का समझेलन कि हम एक दाएं कहे छोड़ देई, दुइ दाएं कहे छोड़ देई, अबकी छोड़ब ना, चाहे सरऊ कुछ होइ जाए। हमें धमकी देत है ना। अरे, कहाँ इतना गरमान जात है रे? अरे चाचा, एक मिला सरवा हमें मारे कहत बा। कौन तुके मारे कहत बा? कहे न, तोहरे जे हो तेके लिया के आवा, हम कहे सारे हम अकेले आवत ही, मर आवत ही खुदे। अरे चल सारे, हम चलत हई ने। चला। का रे सारे, इतना दिन से तोके धमकी देत हो, त एको दाएं हमें बताए? अरे चाचा, हम सोचे अब सुधरिए, अब सुधरिए, लेकिन साला सुधरे के नावे लेत रहा। ओ ढेर मिला हो, चल झिंगना के लिया चल। चला, चलिए आए ले। चल। देख घरे में बा झिंगना, बोला सारे के जल्दी से तो। बोला थी। ए झिंगन, झिंगन भाई। का मर्दवा चिल्लात है यार? अरे चल सारे, एक महीना से एक मिला, एक सारे के मारे के धमकावत बा, कहियो बतइबे ना करे। अब आज सरऊ टनटनान अकेले बेंट लइके जात हैं। कौन सरवा बा हो? एक मिला हा सारे, महीने से मैं धमकावत रहा, हम कहे अब सुधरी, अब सुधरी, सुधरे के नउवे लेता सरवा। रुका, बेंट लेके आवत है घरे में से। आ सारे चल तो। बेंट ना मिलल, बेलचवा लेके चल। चल, मार गिरा सारे। को जवन लड़कवा तोहे मारा भी धमकी देता, ओकर घरा कहाँ बा? हाँ, कहे गउँवा में भवा। चला। हम तो कहती चाचा जुगनू के लिया चली का? अरे सारे, ओके लिया चलबे त बहुत बढ़िया रही। इतना मोट के बाद तीन चार जने के अकेले मार गिरा देई। चला बुला ले। ए जुगनू, जुगनू भाई, ए जुगनुआ। का भैया? चल सारे, इन्हें पता न कौन मारे के धमकी दे बा। मारे के धमकी दे बा? तब का? रुको, लाठी निकाली तो। चला। के बा हो घरे में? के हो घरे में? का हो? मड़ैया उठल कि ना? अबहिन कहाँ मड़ैया उठल? कैसन मड़ई रे? अरे चाचा, ये हमार गर्लफ्रेंड नहीं, इनके गउँवा वाले इतना तान दे हैं कि एक ठे मड़ई छारन के उठावे ना आवत रहा। हम कहे मड़ैया कैसे उठी? हम सोचे यही बहाने सब लिया के मड़ैया उठ जाए इनकर। सारे के गिरा, तुरंत मारा। सारा लोग मारत ना है, सारा चूतिया बनाओ, सारा पूरे गाँव के, पूरे गाँव सारा चूतिया बनाओ, सारा गर्लफ्रेंड के पीछे, हाँ? दीवाना हो गया है गर्लफ्रेंड के पीछे, सारा तू दीवाना हो गया है, हाँ? चूतिया बनाए सब बुलावत है।